दादा, तोहरे बिना कुर्सिया लाए हैं कि हमरे बिना? हमहू चल के आए, हमरा थकाई लाग गया। थकाई लाग गया तो हमरे मुड़वा बैठ जा। लावा। और हो, आज खाना में का बने? का बताई प्रधान जी, अंगुरिया चाटे वाली चटनिया बना दो, जिभिया सदवा ले वाली पनीरिया बना दो। काहे ना पनीरिया और चटनिया बनवाए दी? जौन चार दिन गाड़ी के पीछे डिग्गी में बैठाए बैठाए तोका सबका लगे नौता खवाए, एक मारे तोहार जीभ डेढ़ हाथे खोई गई। पनीर बनवाए दी, चटनी बनवाए दी। जा उहे दाल चावल बनाए दे बस, खाए भागा। ठीक है। एक बात बताई, गली गली इतना नौता खाया, चार आइटम ना गिना पाए। प्रधान जी हम बताई, फिंगर, मोमोज, पिज्जा, बर्गर, राजभोग, करीबा जाम, प्रधान जी काम। ई का बोलते हैं? सीधा सीधा ये खाए ला दाल चावल और नमक से चाट के पानी पी ला। और इतना मारा बना कि भाग जाए बस सब्जी में। साले हाँ, करीबा जाम में सही है काम ना। अब आए लोग कंटाप मारब ना, भाग जाए हियाँ से। चल सारे, चले का उनके खिया, जानते हैं दादा खिया। चला। हाँ, प्रधानी आवत गया। ऐसे जानता है, अगर इतना कंजूसी ना करे होइत ना, तो आज इतना ना बन पावत। देख ले चारों कोई कितना बना। हमारे से कितना बनवाया? तू सब बस प्रधान जी के नीचे है, नीचे रहबा, चमचा है, चमचा खान रहबा। नीचे ना ना, तोसे ऊंचे दिखाया। ज्यादा जबान चले लागी। कम। कम? हाँ। हाँ, तो चला सीधा। हम थोड़ी बोलते, हमारी जीभिये बोलती है। ज्यादा एक्टिंग, ओवर एक्टिंग आ रही है। हम थोड़ा बोलते हैं, हमारा मुँह ना बोलता है। हाँ, चल। चला। चला। बुढ़वा के जवानी झुरान नेनुआ इसके भई के बात है। जब तक हरियर रहे तब तक तोड़िए, झुरा गया तो फेंकिन दे। चला बैठल जगह ही होई गे, तैयारी रख दे। और दादा, आज ना लगाया ठेला? का बताई प्रधान जी, जब से हो गया अकेला तब से बंद कर दी ठेला। अरे दादा, जौन शायरी मारा, एकदम दिमागवे हमार चकराई गया। अब का करी? लावा कुर्सी, हमहू जाई बैठी। अबे साले। सलाह बताई। तेरन दोनों मिला कैसे बैठ गए बे? हम कहाँ बैठे बा, ऊ बैठा बस। का करी? प्रधान से बड़ा हो गया, जौन बैठ गया। दादा खिया आया, इज्जत करा। कहा बेटा, नहीं यार। बेटवा ना बाटा सारे। ले प्रधान जी। अगला यहाँ एकदम बेटवा उटवा बना देता है। हाँ दादा, बैठ गया। दादा, तोहरे बिना कुर्सिया लाए हैं कि हमरे बिना? हमहू चल के आए, हमरा थकाई लाग गया। थकाई लागे तो हमरे मुड़वा बैठ जा। लावा। प्रधान है, इज्जत करता ही ना, ना जौन तमाचा मारा भाई तुरंते होबे बेइज्जत। कौन इज्जत करता है हमार तू? टोपी लगावत आ तू, गिरा एक बार। तो हम लगावत है ना, प्रधान हम इज्जत। एक तमाचा मारब, मुँहे भले माटी खाए लेबे। हाँ, तो उठाए है। अबे साले। प्रधान जी कहाँ चमचा है न बाबू, ऐंठा तहाँ तो का। ऐंठत ना है, ये सब सारे खोपड़ी पे चढ़ गया। और का? या ई डांस करत है रो तो। अरे डांस ना करते, खोपड़ी पे चढ़ गया। तू यार दादा बुढ़ाई दा एकदम उल्टा सीधा बोला था। एका समझावा रच के। दादा के ऊपर बैठा था। दादा के ऊपर ना बैठा रहे प्रधान। अरे प्रधान जी देखा तहा चेलवे कितना हरामी है। कुछ ना दादा, कौनो अगर तोका दिक्कत होए तो चल के इन्हन के सामने लिखवाई ले, ता पूरी जितना कमी होए ओका पूरा कर देब हम। प्रधान जी तोहरे सामने इतना दिक्कत करता है, हमका दिमाग बतावता तू। मारो का एक लात। साले हियाँ आया बदतमीजी करे आए। नहीं प्रधान जी। दादा खड़ा हुआ। ओका वोट ना दे सकी तब की। तो नोट दे दे। नोटवो न दे। गोली मार दे। बात चलो बहुत ज्यादा बोलता है। सारे ज्यादा बोलबे ही करा थे। बैठा ना ना, सीधा आवा ही बैठा। हट, हट। बैठे थे दादा का। दादा किया आया, थोड़ा इज्जत कर ले। ओका वोट ना दिए, देख ले। वोट दे चाहे न दे, अपन जौन कमी होए ओका बतावे, पूरा होए। औ का, जौन साइकिल रहे, वहाँ थार लाए, थार कहीं। इतना ज्यादा ना बताई दे, साइकिल का जगह थार दे भाई। थार ना है, ये चप्पल उतार के तोहरे गाले में मार दे। ज्यादा ना बोला, बैठा रही। एरोप्लेन देबे साइकिल की जगह। एरोप्लेन ना दे, तार डढ़िया मोछिया कैंची ला काट दे। डढ़िया मोछिया हइये ना में। बैठा रहा शांति से। बैठा तो ही। दादा, तू आगे आवा। का बताई प्रधान जी, हमका एक दुई ठे कॉलोनी देवाई देते। का बताई दादा, सबका एको कॉलोनी ना मिल पावत है, तू तो दू दू ठी मांगत है। जा हमरे के मखैया बांस फरावा, काट लावा सारे का। ना काटता बता, हम चलब कटवा देब दादा। हाँ, चला कटवा दे। ये सब तो वैसे इनके सबके जुबान जब आरी खान चलत है, तो हाथ कैसे चलत होई? 1000 रुपये लेब कटवाई। बड़ा कंजूस है प्रधान जी, मांगे कॉलोनी दे देहा बांस। का दादा, जौन बात बोले रुक गए हमारे सांस। हेलो एम्बुलेंस, प्रधान जी के हमारे सांस रुक गए, चला आवा। मैं जौन रहाता मारब, तहार सांस रुक जाए। साले, ये बदतमीजी करे आए हैं, हाँ? अपने तो कहे हमारे सांस रुक गए। अरे सांस ना रुकी बा। हाँ। हम तो वैसे नहीं बोल दी। अच्छा, उनका फोन कर दी। हाँ। बैठा रहना, जौन लाठी मारब ना। एका समझावा यार। फिर वैसे मुरा जे। चला। रहा दे, रहा दे फूल। ये ला फोन। मोबाइल हियाँ ला, मोबाइल हमारा। एकदम हमरे होखे वाली मेहरारू के नंबर है। हाँ, तो घरे ला। दादा, और कोनो परेशानी होए, तुरंत बतावा, तुरंत के तुरंत पूरी हो। नहीं प्रधान जी, ये तू चला जाए, इतना कंजूस है, हमारे बहुत बड़ी बड़ी फरमाइश है। का दादा, कहूँ नौटंकी ना होत, ये ता फरमाइश ना पूर कर दी था। और तो और प्रधान जी मर जाइए कबो, वही नौटंकी कर दे, फरमाइश ता पूर हो जाए, अद्धी पियाई दे वही लगते। अबे साले। टाप मारब ना, वही एकदम लाल से पियर हो गया बे, हरियर से नीला। टोपिया का हुई चल रहे रे, आय? अरे लगवासा ही। दादा पूछा था कौनो कमी है उनके पास, ऊ फरमाइश पूरा करेगा है। दाढ़ी ना आए बा, उहे कमी है उनके। दाढ़ी कमी है? हाँ। ज्यादा ना बोला, सीधा शांति से बैठा रहा। दादा, आप फरमाइश सब पूरा हो जाए, पहली फरमाइश बतावा। अरे प्रधान जी, मेरे लड़के ना होता है। ये उम्र में लड़के? दादा आरी वारी रखे और बदलावा कटैया काट लिया। दादा तोका सांप वाप सूंघ लेवे का? प्रधान जी के ये उम्र में लड़के ना, तोका कहाँ लड़का? चला एका छोड़ा लड़के वाला और दूसर सुना। हमका एक ठी गैस सिलेंडर चाहिए। गैस सिलेंडर की तू बात करता, पहले प्रधान जी की हालत देखा। का बताई दादा, का फरमाइश सुन के ना हमरे काने के पर्दा फाट गया। कुंडी टूट गए। बाबा कुंडी रे। यार, ये तो लागत है। भाई, ऊ तमाचा मारब ना, दादा हो, हाथ जोड़ के हमार विनम्र निवेदन है कि हमका जाए दे, हम जाई कतो और। जा, जा, यस प्रधान, जा। हमार फरमाइश कबो पूर न कर पाउबे, इतना कंजूस है तू। अपने घरे पहले पूर कर ले, तो हमार पूर करे। अच्छा दादा, चलत आई फिर हम, आए? हाँ, चला, हमार गोड़वा धइले। गोड़ न कावा, मोर धइ दे। अरे, प्रधान जी कहाँ चलता? चलते कोटेदार खिया, आजकल देखत है बहुत कंजूसी करता है। प्रधान के जेबी में 1 रुपया ना देता। चोर रहा। चोर रहा ना, ये मार चलते इनके चोरकटई आज काटे। चला। चला। गंदी बात रहे। और कोटेदार? नमस्कार प्रधान जी। नमस्कार। और? ठीक है। प्रधान जी यहाँ, यहाँ कुर्सियाँ छोड़ दे। का बताई, ज्यादा इज्जत पाई जाता है ना, तबे ना छोड़ता। उठ जा। हाँ, उठा तई का चल रहा था। बैठा। ला, तू दू जने हमसे ज्यादा थका है, बैठ जाता है। बैठा, बैठ जा। इनका उठा दे, एक कोनो काम करते ना था, उठावा इनका। उठ रे, उठ, उठ। एक कंटा मार लाल हो जाएगा भाई, उठ। भिखारी का करता? एक कोटेदार हियाँ आवा। हाँ? का हाल खबर आजकल ना मिलती है, बहुत हवा मुड़े लागा तू। अरे प्रधान, हम जानते कितना चिल्लाता है। ए बे, एक बोरा लाके दे इनका, लग जाए। ए कोटेदार, भीख मांगे ना आया है, कम से कम 20 बोरा के दाम चाहिए हमका। एक ट्रक पूरी भर के आवे के चाहिए घर में, डंडा लाए मारब। अबे साले। वो बिना तेल लगाए डंडा लाए मारी। ए प्रधान, 20 बोरा ना, 20 किलो का भले दे दी। उतना तो प्रधान जी हमारे मांगते दे देते। ए कोटेदार, ता ज्यादा भाव बढ़ गया है। का तोका हम कोटा दे दीन है, सोचे कुछ हमहू के मिले, लेकिन तू का करे, सब बेच के खाई गया। बैगन। और तो आओ, प्रधान जी के देन नहीं आता, जन चार ठी ट्रैक्टर खड़ा करे यहाँ। का बताई, ज्यादा इज्जत दे के बाद ना आदमी मनबढ़ हो जाता। हाँ, बगीवा खरीद लिस्ता, देखा। एक काम करे, इनके तुरंत ही बयान ले और कोटा इनसे छिनवाई के, केहू और के दे, ताकि कुछ मिले। बैगन। तो ओका दे दे सारे, तू सब और बेच के खाई लेबे। ऐसे बेच के खाए, तोहरे लगे बैठा रहे थारे दूर से। हाँ, हमरे लगे बैठा रहा, कोटा दे देब ना, तो हमरे लगे ना बैठबे, जा कोटा पे बैठबे। आ, ओकर ट्रैक्टर ले चला घरे अपने। घरे न ले जा, कोटा वही दिन दा। अब ओका इज्जत से काम ना, तो 20 का 30 बोरा दी। वो तो देबे करे। कोटेदार, 20 बोरा पहुँचाए दे, हाँ? चला ठीक है प्रधान, कोनो बात ना है ना, 30 ना 20 बोरा जरूर पहुँचाए दे। जब वही लाइनिया पावे के रहने, तो काहे इतना भुकवावत है? का समझाए, देखा, तुरंते मान गिन ना। मुर्गी आई गई लाइन पे। चल तो अच्छा, हम सब, हाँ, ज्यादा देर रुकब ना, काहे से हम सब का और जगह जाए का है, लेकिन अब आज के ना है, अब अगला दाँव जाब। ठीक है, हाँ, कोटेदार? ठीक है। चलता ही। हाँ, समझे रहे हैं। चलो।